ससुरे के हाल का बताई, बलम अंग्रेजी मा बोलै। ससुरे के हाल का बताई, बलम अंग्रेजी मा बोलै। हमसे कहै लइया वो वाटर, हमसे कहै लइया वो वाटर। हाँ, हमसे कहै लइया वो वाटर, हम लइके दौड़ी टमाटर, बलम अंग्रेजी मा बोलै। हम लइके दौड़ी टमाटर, बलम अंग्रेजी मा बोलै। हाँ, ससुरे के हाल का बताई, बलम अंग्रेजी मा बोलै। ससुरे के हाल का बताई, बलम अंग्रेजी मा बोलै। का जानी अबे हमें दुनो देवरनियो नंद अबे खेत काट के अउबे नहीं भइया, तनी दियार होई गई। आई जाती तो गरम गरम बनाई त रहन अपना खाए आए सब जनी। हमका लगाए दीन ड्यूटी में कि बड़की जिज्जी तुम खाना बनाओ, हम पंचे अपन काट काट के अउबे तो खाब आए लौट के। हाली हाली चले रहा। चली त है भौजी। अरे तो चल छोटकी के पाछे ना परो, अउबे करी। जा मुँह खोले बड़कई जिज्जी के सामने कि हमका काड़िन कूटिन खेते मइहाँ, त जान लिया हम दुइ जनिन से बुरा कहो होई ना। हे भौजी, हम ना बतउबे कुछु। सास सिधार दीन स्वर्ग, आ इनहू का जानी कहाँ से बचपने मइहाँ रहि गई हैं। अपन इनहू साथे सिधार दियती सास के साथे, ऊपर परलोक चली जाती तो आज का हमका पंचन का बियाहे में रुपया पैसा तो न लगावे के पड़तई। अब कहाँ आपन आपन खर्चा लड़िका बच्चा दिए, कहाँ इनके बियाहे में यहाँ खर्चा करी बैठी हमें। हे भौजी, इमे हमारी कौन गलती है? न लगाए कौनो गरीब गुरबा के बियाह कर दियो, हम का कुछ कही त का? गरीब गुरबा, गरीब गुरबा के तुम्हारा भाई होरी, भाई करा होरी करा दिया है तब ना, घर फूंक के तमाशा देखिए बारे तुम्हारे बियाहे मइहाँ। हाँ, सब बेच बिकिन के लगावे तो दियाब न, चाहे जौन होइ जाए। चलो घर में, अच्छा मुँह ना खोले, तिनी के एकदम सुअर की तरह मुँह बनाए हो ना, तिन नीक नीक मुँह बनाए लियो। अउ का नहीं, जइका ना शक करे हुए वह कइ लिए कि जानो भौजइवा कुछ कही नहीं है। काहे कि बड़कई जिज्जी बहुत जल्दी सककाती है, तो नीक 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 मुँह बनाए के चलो, चूनी चोकरा से ना बनाए रहो, नहीं तुम्हारे भाई करो और देख लिया तो कही है फिर। ठीक है भौजी, हम निकी तरह मुँह बनाए ले, अब बिल्कुल हम शंका चिंता ना हुए दे आप कहू के। बस आप लड़ा ना करो, रह गया बियाहे के बात त ना हमका जौन है कि कहा करो, गरीबो गुरबक कर दिया है तो हमका सबर है, इनका नानी का सबर है। बड़कई जिज्जी न कर दिया है गरीब गुरबा के, नहीं हम पंचन के लागे तो लूला लंगड़न के ढकेल दई। ए मंझिला जिज्जी, हमारे मन में एक आइडिया सूझा। अच्छी आइडिया फाइडिया बाद में बतायो, अबहिन खेते से आए ना, चलो अपन जौन है खाना फाना खाई लई तो आइडिया फाइडिया बतावा करे, और पेटे में कूदा चूहा। चलो ठीक, अच्छा। आज का अम्मा आते तो इस दिन न देखे के परतई। खाली हमारे घर में हमार बड़की भौजी ने हमार साथ दिया था। हे भगवान, कसा का बताई कि दूनो दूनो भौजाई हमारे ऊपर इतना जुर्म करती हैं। का कहे, कसा का बताई? मतलब बतावे की इरादा है तोहार? बताइया, बताइया बड़की जिज्जी से। नाम ना लिए, श्वास ना लिए, नहीं तुम्हार समझो फिर आखिरी नहीं है। अरे भौजी, हम ना बताउबे, कुछ कहू से ना बताउबे, हमका छोड़ दिया अच्छा। ना मारा भौजी, ना मारा, बहन केतना मारे हमका खेते में। दोबारा बतावे चितावे के नाम ना लियो, उठी जाव, निकी तरह से मुँह बनाए के चलाओ। आज तो इनके हम झुटाना नुअचिन डारी था। चलो बस इतना बहुत होइगा इनका आज भरे के प्रसाद। निकी तरह से मुँह बनाए के चूनी चोकरा से ना बनाए रहा। चल रे छोटकिया। अतनी ब्यार होई गई, हम पूरी रोटी पोए भयन, ला फोन करके देखी तो कहाँ रह गई सबकी सब। आए गए बच्ची होरी, बड़ी ब्यार लगाई दी हम। हमारी वनाई तैनन से कि आई जाए छोटकी मंझली होरी तो रोटी परोसी। चलम, आई गए तो अपन खा बैठ के गरम गरम। का भवा नंदरानी, का सोचे रही हो? नाहीं भौजी, का सोचे रहन, कुछ नहीं सोचे रहन। कई तरह की भूख लागी रही है, खाते न सोची भौजी पता नहीं का बनाए हुए। अरे बड़की जिज्जी, नंदरानी के तो भूखे लागी रही, तबहिन तो पंचे जल्दी चली आवा, नहीं चाहे और आज पूरा पहटा आज काटी वाटी के खेते से तबही नहीं आई, तो मगर ई आफत कर दिन कि भौजी भूख लागे, तो हम कहन अपनी नंदरानी का भूख अथवारे रखे का है। चलो, चला जाए, बिचरिया भूखी है, तो हम पंचे फिर इनका लेके चली आवा। हमारे एक अकेली नंद है, इतना मोहाई था पंचे की। और का बताओ, है ये भगवान, भला हमका पंचन का नंद तो दीन, तीन देरानी जेठानी का एक उठाई। हियाँ तो कहू कहू कि एक्कौ नहीं रहती, तो उन मनई पछतात है। बैठो नंदरानी, अच्छा भूखी है, तुमका निखारी। अरे भौजी, सबका निकारो, यो पंचे भूखी हुई हैं। चला, हमार पूरा परिवार इकट्ठा होइगा, सबका परसे दे, खाई लिया जा सब जने। हाँ रे मोटकी, जल्दी जल्दी निखार दे, खाई ले तो हम सब जने जाई अपने अपने काम पर का। निकारा भौजी, का बनाया? भैया बनावा साग रोटी है और माठा हवा, अपन खाई लिए जा, पेट भर जाए, जा फिर अपने अपने काम में पर। हले निखार दीन, खा जा सब जने। तो छोटका, आज काटे गए रहे तुम सब जनी बच्ची भौरी, कतना बचा खेत? अरे भैया, बस ये आधे पहटा बचा। अरे बड़काऊ, हम तो चाही तो हम पंचे, हम मंझिलई जिज्जी आजे पूरा काटिन के आज छुट्टी पाइत, लेकिन नंदरानी के भूख लागी रही, तो हम पंचे कहन चलो, बिचरिया भूखी है। अउ का, हमार अतनी प्यारी दुलारी एक ठे अकेली नंद है, अपनी नंद खातिन थोड़े हम पंचे जौन है कि खेत में यहाँ लगाए रहबे। आ इनका मन भवा तो चली गई है, नहीं तो का हम पंचे जबरिया थोड़े ले जाइत। नहीं, ठीक है, कटाए पिटाए रहा, काम धंधा करवावे बच्ची, कौनो दिक्कत ही नहीं ना। आखिर काल का ससुरे जइहें तो हुआ तो फिर काम धंधा परी तो कम से कम करी तो लिया है, काम धंधा करे केउ थोड़े में नहा करत है, क्या नहीं बच्ची संगीता? हाँ भैया, हम करबे तो भैया। ए भैया, कहित रहन हमार जौन राम नारायण दोस्त हैं, कहित रहन कि उन्हन के गाँव में एक लड़िका बतावत रहे, न हुआ ते कही ना दिए तू। एक अकेला लड़िका है, 10 बीघा खेती, पक्का घर दुआर सब बना है, और लड़िकवा जौन है नौकरी करत कंपनी में, यहाँ पढ़ा लिखा हवे, लेकिन दान दहेज दिए के परी करियार। कर दिया, बढ़िया तो है, तीनी भाई मिलके अपन करत जाए, धीरे धीरे अपन अदा कर दिया। अउ का, जौन अकेल नंद है, थोड़ा ठीक ठाक से कर दिया हो। चलो फिर आज राम नारायण से बात करे, कह दियो कि भैया होरी हमें देखा ही है। देख फिर ई पंचे दान दहेज के बात कर लुटाई दिया है एके पीछे। हम तो सोचन है कि कम से कम ना अपन एके बियाह में लागी तो अपन सोने का हार बनवाई लिया भाई, जौन थोड़ा बहुत इकट्ठा करेन रुपया पैसा हमार मनसवा, सब यही के बियाह में कल मुही के चला जाई। ए मंझिलई जिज्जी, एक आइडिया सोचेन, बताई कि तब हमहिन न अपने नैहरे से लगवाई दई। हाँ, बुढ़ा हवे बुढ़ा, अब कई लई वह तो ऐसन लड़की चाहत कि कौनो मिल जाए बिना दहेजे के, लेकिन हियाँ ना पता लागे चाही कहू का। अरे तो दिया काहे लगावत, ये नहीं है बात करना, सब घर भरी है। भौजी होरी जरूर कौनो खिचड़ी पकावती। हाँ, अरे बड़काऊ, हम का कहित रहेन? हाँ छोटकी बोलू, तो का कहत रही? अरे बड़काऊ, हम कहित रहेन, जाना बूझा रिश्ता है हमरे नैहरे का, एकदम एकदम सब चीज, घर दुआर पक्का बना, अपन जौनी बीती बतावत, पढ़ा लिखा सब कुछ है। अब द्याखा सुने कौनो जरूरत नहीं, का करिहो हर्जा करके द्याखा जाए, उ तो हमरे नैहरे, हमरे घरे परिवार का बात आए। हम तो उतई जाते बचपन से अपन नैहरे में पली पोसी, हम जानी थे। तो जहाँ अलगे केहू करे का हवे, अलगे करियो तो आधा मनई गलत बतावत, आधा मनई सही बतावत। ई तो हमरे नैहरे का बात हुआ ही ना कर दियो। अब बढ़िया हम आवा जावा करबे, हालो चाल मिला करिहे जल्दी जल्दी। हाँ, तोरी बात तो सही ठीक लागत है, नैहरे के बात तो बचपन से आई गई है। कहे नहीं मोटकी, तो का कहत? अब तुम पंचन का जैसे समझ में आवे भाई, सबके बहिनी आए, हमार पंचे नंद आए, क्या कहू बुरा चाही? वरे कलुआ का महतारी कही के आए, कही के घर मा महू तो आखिर जाइत है, आए अपने ससुरारी। अरे तुम नहीं जानते उनके घरे तुम कबो गाबे नहीं भयो, बे नेवता हकारी कहाँ भवा। बस तुम पंचे हाँ कर दियो, समझो हम बियाह तय तोरा कइ लिया भाई, कौनो चीज के कमी नहीं, हमरे नैहरन के बात आए। सीधा बारात के तैयारी करो, बस लड़की फड़की हम सब मोबाइल में भेज दिया बे फोटो, ज्यादा उ पंचे देखा देखवही ना करिहीं। तो चलो फिर ठीक है, जाना बूझा है तो कर दियो, का नहीं भैया? अरे तुम एके लिए बेफिक्र रहो। नंदरानी तुम का कहत हो? हाँ कर दिहो, नाही करे के हिम्मत ना करे, नहीं कूटी जाई हम पंचन से, समझ लिहो। अरे भौजी, आप सब लोग के मन से तो हमरे मन से, हम का कही। अरे हमार नंदरानी हमरे पंचन के ऊपर विश्वास करती, भौजाई आहिन उनकी, का कौनो हुआ गैर दुश्मन थोड़े आहिन तो उल्टा सीधा कराई दिया। तब नंदरानी हम फोटो भेज दिया भाई, और जौन है कि अपन देख देखवई होई जाए, सीधा बारात के तैयारी करवावा जाए। छोटका, हम का कहित रहेन कि अपे मतलब जेके लगवाए बियाह उनसे कहि दे तू कि हमरे पंचन के घरे चली अउती, तो कम से कम हम पंचे बात बतकही कइ ले, देख सुन लेइत, आ नंदरानी एक दूसरे के फेस टू फेस देख लेती। अरे बड़कई दीदी, यहाँ तो समस्या है, लड़िका के एको दिन का छुट्टी नहीं, नौकरी वाला है, एको दिन का जब बात बतकही करे ना है बीच में, यहाँ तो कहत रहा भैया हमका देखा देखाने के इतना टाइम नहीं, मोबाइल पर तुम व्हाट्सएप भेज दियो, आ हम व्हाट्सएप भेज दिया भाई, हमार फोटो देख लियो, लड़की के दिखाई दियो, हमका इतना टाइम नहीं कि हम टाइम निकाल के आई हर्जा करके तोहरे घरे। हाँ तो अब फोटो मंगा लिया फोन पर देख लियो, और जब ना ऐसे टाइम नहीं ना। अच्छा, तो फोटोए मंगा लियो बच्ची, कम से कम नंदरानी देख लिया, हमहू सब जने घर भर देख लीन जाई। आजकल फोटो का जमाना है, देख लिया जा का हुआ जब ना कहो कि हर्जा करावे। आखिर वे अइहैं तो हमारा तो खर्चा लागी सबके। अरे खर्चा कौन बात, हमारी अकेले बहिन कौन हुआ व्यवस्था करी, नाश्ता पानी की व्यवस्था करी, तो अपन दिन लीन अपन ही लगे दई लेके रिश्ता पक्का हो जाते। लेकिन चलो अब उनका नहीं टाइम तो फिर फोटोए में ही अपन देख सुन लिया जाओ। बाकी तो छोटकी कहत है कि नैहरे के बात आए तो पक्का ही पोढ़ी समझाओ, ये का कहूँ गलत बताई। या दखिनैया कहिस कि हम बहिना आई थे काका, अबे तक का आई नहीं ना, कौन जरूरी बात करे का? हमका तो लागत है कहूँ बियाह वियाह तो नहीं तय करवाई रही हमार। कहेस कि हम यही से कहेन ना है कि जितना रुपया लिए खोए ले लीसु, हाँ तोर कमीशन हम दे दिया बे, लेकिन हमका बढ़िया टॉप के लड़की से बियाह करवाई दे। आखिर अकेला रहित है, इतना बड़ा कुरिया हम धरे हैं दो तीन ठैया, आखिर को संभारे वाला? अरे काका, बैठ, इंतजार करत लागत हमार। आइ गई दखिनहा बच्ची, अरे तुमहिन का इंतजारे करित रहन, हम कहित रहन ना, तनी बियार होइ गई, फोन तो तहिने ना आवा रहा, अबई तक का आई नहीं ना। काका, तोहरी खातिर बढ़िया टॉप का रिश्ता लइके आयन है। हाँ। अरे दादा, दादा, हमार भौजी लागत ही बुढ़ौना साथे बियाह कराई का। अरे, दिखाओ तो लड़की कहाँ है? काका, यह देखा जौन हमरे लगे खड़ी है, ई हमारी नंद आए, इही का साथे बियाह तुमका करे का है। जा आगे जा। हे भौजी, हम बियाह न करबै। ई बूढ़ी हमरे बाप का समान है, तो जौन कहत है। हम भैया उनसे सबसे बताइ दिया, घर वालन से, हम न करबै इनके साथे बियाह। चाहे हमार गरीब गुरबा घरन में बियाह कर दियो, कहूँ कर दियो, लेकिन हम बुढ़ेर के साथे बियाह न करब। जा तू आगे कि नहीं, वहन काढ़ब तुमका हम दुइ जनी मिलके, समझ गयो? बियाह न करिहैं, अपने मन की है। को लगावे एतना लौंडे लफाड़िन के साथे बियाह करिहो, एतना रुपया दान दहेज कहाँ से लउबे है पंचे दे? अपन लड़का बच्चा पालब कि तुमका खातिर हम बियाह करबै? सुन लिहा मंझिलई जीजी के बात, अब आगे आई जा। हटा, हटा, छोटका तो इधर का ढकेल दे वही बुढ़ौना के लगे। हाय तो बड़े टॉप के रानी भाई, अरे हमरे घर की रानी बनी हम, हाँ। जब से हमारी बुढ़िया मरि गए रहे, समझा अकेला जिंदगी काटेन है। बहुत दिन से बियाहे का दसन साल होइ गए कि केहू बियाह करवाए दिए, बियाह करवाए दिए। लेकिन दखिनैया का जब बियाह भवा, तब अहिने हम ऐसे कहे रहन कि तोय कहूँ लड़की ढूंढी समरी खाते हैं, जौन कहिए कमीशन जौन मिली तोही ता। तुम्हरे शर्म ना आवत होई, हमरे बाप के समान हो बियाह करी हो। चुप्पे रहा, मुंह बंद करे खड़ी रहा, नहीं बहिन मारब तुमका बहिन ही ठे हम पंची। दो चार झापड़ लगाई दी थी के समझ में आई जाए। ए काका, देख लिया हमार नंद, बढ़िया ठीक ठाक देखा ना है, कामो धंधा तुम्हरे घर का सब करी। लेकिन हाँ, हमार पंचन का जितना हक हिस्सा है सब दियो। अरे तुम्हार पंचन का हिस्सा हक सब मिली, बताओ 50-50 हजार दुई जन का दई दई। अरे मंझिलई जीजी, हमार पंचन का जिंदगी बन जाई, समझाओ, 50-50 हजार मा तो। हाँ कर दे फटाफट, हाँ कर दे। हाँ हाँ काका, 50-50 हजार रुपया दे दियो, बस समझो हमार पंचन का काम चल जाई, ले जा हमार नंद का। लेकिन काका एक शर्त है। अरे बताओ कौन शर्त, हम सब शर्त माने के तैयार हैं। जतना हम पंचे कही जौनी बीत वही बीत तुमका तैयार हुए के बियाहे में। हाँ, फूलन वाला जौन सेहरा आवत है रेडीमेड वाला, वही खरीद के आगे लगाए लिए, जौने तुम्हार शकल सूरत कौ न देखे। और कोट पैंट पहन लिया तब बारात लेके आए हो, ठीक है? केहू जाने ना, हम पंचे फोटो में यहाँ दूसर लड़का कहीं दिखाई दी ना घर भरेन का। हाँ, काहे से हम पंचे अपने अपने मनसवन से नहीं बतावा कि तोहरे साथे बियाह हुआ था। होई जाई बियाह तब कौ का सार कर लई। बड़ा दिमाग से खेले वैसे तुम पंचे। अरे काका, तोहरे न गाँव के हमहू बिटिया आहिन, दिमाग न रही। एक बार बस बियाह होई जाए, पैसा हमरे हाथे में आए जाए, नंदरानी पठे तोहरे घरे, हमहू पंचे पाई भरन जाल से छुट्टी। नंदरानी खुशी मन से नहीं जौन है आई है, जोर जबरदस्ती कई के लावत गई है, लेकिन बियाहे के बाद भाई खुशी मन से इनका हमरे घरे रहे के पड़ी। हाँ। काका तुम इके टेंशन ना लियो, ई सब खुश होई जइहैं, जइहैं ना तब जइहैं कहाँ का? हाँ, इके सब तुम टेंशन ना लियो, ई सब हम खुश कर दिया मारे कूट के। नहीं भाई, आज के बाद हमार हुए वाली दुल्हनिया का हाथ न लगाए, बताए दई था। चलो फिर तय रहा, हम पंचे घर से बिना बताए आन है कि, बताए के आन कि हम पंचे बाजारे जाई था नंदरानी कपड़ा देवावे, तब वही बहाने ऐसी चली आन। अब हम पंचे जौन है जाए रहन, ई बात का कोई पता न लगे चाहिए कि हम ही आए ना। काका लेकिन गड्डीवा दई देतू तो भले होई जाते। अरे दखिनहा तुम अबहिन देखो हम दई गड्डीवा। हले, दुई जनी 50-50 हजार ले लियो। अरे काका, हमरे मन के मुराद पूरी होई गेला। हले, मंझिलई जीजी सम्हारत तो तई। अच्छा काका, फिर हम पंचे चली, बियाहन में मिला जाई। हाँ काका, ई तो बात करे के भुलाइन गए ना। दान दहेज हम पंचे दिया बना, और तुम मांगे ना, ठीक है? हाँ, आ हम पंचे अपने अपने घर वालन से बताए दिया भाई कि लड़का दान दहेज बिल्कुल लिए के खिलाफ है, वो करना चाहिए कुछ। हमका इतनी प्यारी जौन है कि हमार दुल्हन मिल रही तो हम दान दहेज का करबै? हमरे लगे का कमी, जौन पूरी जिंदगी कमाई धरी है, हैं? आराम से बैठ के खाबै, आराम से बैठ के वहू खवौबै, हमरे लगे कौनो कमी थोड़े है। चलो जाओ तुम पंचे, अच्छा फिर ये बाय। हाँ, हाँ, काका, चले दिया फिर। चल रे छोटकी, चलो नंदरानी, खड़ी का हो? हे भौजी, हम घर में बताए दिया, चाहे फिर जितना मारो कूटो, हम ना करबै इनके साथे बियाह, बुढ़ऊ के साथे। चलो चुप्पे रहिए बहिनी, बहन रास्ता में मार के बहाई दिया। घर में बताओ तुम्हारी हिम्मत ही कैसे पड़ गई आई? जान से हाथ धोई जाइए, समझ लियो, अगर घर में तुम बताए हो तो। सांस ना लियो, बताई दी नी। अच्छा ठीक है, ना बताओ भाई। तुम्हारे शर्म नहीं आ, तुम्हारे ऊपर थू है, शादी के लिए मना नहीं कर सकत हो, हैं? एक अपनी बिटिया के उम्र की बराबर की लड़की के साथ शादी करा चाहत हो, छी। अरे चली जा नहीं बहन, तुम्हारी भौजाई हो रही है, तुमका पिटबो करी है। बताओ कहाँ हम कही दीना के हाथ ना लगाए, तुम हमारी हुए वाली अब बीबी आई हो, ठीक है? तुमका अच्छे प्यार से बात करे के चाहिए कि जौन है कि बीती नफरत में बात करे के चाहिए। कुछ न कुछ तो हमका दिमाग लगावइन का पड़ी कि सांपो मर जाए लाठी ना टूटे। चल अब फाइनली कम से कम पूरी जिंदगी बीत आई, हमरे लगे। अब कम से कम आई तो हमार दुलहिन हमार सेवा तो करी। संझा होई गई, अबहिन तक का आई नहीं छोटकी मंझली होरी। सोचा रहे कि काम धंधा छुट्टी पाई जाबे तो हमहू चलबे मार्केट। तो उन दोनों चली गई, नंदियो के लइके चली गई। अब काल हम अकेले न जाबे, हमहू के थोड़ा सर सामान चुका रहा। आई गए बहिनी होरी। बड़कई जिज्जी का बताई, बजरिया में अतनी भीड़ रही, अतनी भीड़ रही, जौने दुकान पर हम पंचे बैठी वही में भीड़। हाँ, फिर एक दुकान में सूट पसंद आवा तो भीड़ बहुत, बहुत कस्टमर रहे आज। ला बच्ची, का लाई सूट वूट देखाव तई। देखा दिया नंद रानी, अपनी पसंद का लिहिन, पैसा हम पंचे दे दीना। अब हम कहेन हमारी अकेले नंद, जौन अपन खरीदा पहिरा चाहे पहिर लिया, नहीं बियाह हुए वाला है। भैया तीन तीन भौजाई ना मोहाए तो फिर को मोहाए? अरे बहिनी होरी, तुमहिन पंचे सब धर प्यार दुलार लुटाए रहतू, हमार तो मौका ही नहीं मिलत। जब देखो जब तुमहिन पंचे खरीदारी करवावा करतू, मार्केट चली जातू, हजारे बजारे चली जातू है, खेते पाते लइके नंदरानी चली जातू है। हमरे साथे तो नंदरानी रहती नहीं, हमरे साथे रह लीन करो बच्ची। अब कुछ दिन बाद विदा हुए वाली तो हूँ। हाँ भौजी, स्वाची तो तुम्हरे साथे रह लई। अब छोटकई भौजी, मंझली भौजी होरी छोड़ती नहीं ना। मारे मायन के, मारे मायन के जीजी, अब कहाँ छोड़ी? हम कही त हमार अकेली नंद हमरे बच्चे के साथे रह लिए। काहे नहीं नंदरानी? हाँ, वो तो हइये है। दिखाई नहीं देते, कितना बढ़िया सूट लइके आवा है जीजी, देख लिए। हाँ बच्ची, सूट तो बड़ा नीक है। खैर, ए बड़कई जिज्जी, सूट ई खातिर अच्छा लीना है ना कि बियाहे के बाद लइके जइहें तो ससुरे में पहिरिहें जाए। हुआँ कौनो रोक छेक नहीं न, हमरे नैहरे वाले सब बहुत अच्छे हैं, बहुत रोक छेक नहीं लगावत, अपन पहिरिहें जाए हुआँ। ए बच्ची, तोहे बढ़िया परिवार खैर ढूंढ के दिहे नंदरानी, कम से कम सूट वूट पहिरिहें अपन, कऊ रोक छेक न लगाई, अपने अपने मन का पहिरिहें कपड़ा लत्ता, कबो साड़ी कहीं सूट। अरे नंदरानी, हुआँ कैसे बैठी गई? आज हमरे पंचन के लगे के पहुड़े, अब जब तक बियाह नहीं हुई जात है, तुमका हम अकेले पहुड़े न दियाब। हाँ, कुछ दिन की तो मेहमान हो, कम से कम हमरे पंचन के लगे पहुड़ा करो, नहीं चली विदा होई जइहो फिर। देख लिया बच्ची, तोहरी भौजाई होरी सब जनी कतना मुहाती तुमका है, इतना मुहाती कि तुमका छोड़ा नहीं चाहती बिल्कुल। हाँ भौजी, ए छोटकई भौजी, आज हम बड़कई भौजी के लगे पहुड़ी जाई तो। अरे नाही बच्ची, जब छोटका कही रही तो छोटके ही कहती पहुड़ी जाओ, का भौजी नाही तोहरी? कौनो बात नहीं नंदरानी, अब छोटका का दिल न तोड़ो, इतना मुहाती बिचरियो, ऐ छोटका मंझिला होरी, उनका दिल न तोड़ो, कौनो बात नहीं, जैसे हमरे लगे जैसे उनके लगे, जाओ पहुड़ी जाओ। अरे भौजी, अब तुमका कसक समझाई, कसक समझाई, तोहरे लगे पहुड़ी तो कुछ बताई सकी तरह ना। या बतावे के प्लानिंग में है, अब जय रोज बियाहे के रह गई, एका बिल्कुल कहू के लगे पहुड़े न दिहा। वही तब। बड़कई जिज्जी, नंदरानी कहिया जय दिन बियाह रह गई, जय दिन हमरे लगे भाई पहुड़ाई दियो, काहे से कि बहुत हम प्रेम करी था नंदरानी से। अरे बहिनी, नंदरानी हमरी वहीं तोहरी वहीं लई नहीं जातू, कौनो बात नहीं ना। चलो फिर नंदरानी के आज मनपसंद का खाना बनाई दीन जाए। का खइयो नंदरानी? अब जय रोज हो, जय रोज सेवा कर लई हम पंचे अच्छे से। भौजी जौन मन हुआ जौन बनाए लिए। अरे नंदरानी, अब बहिनन से परेशान न हुओ हैं, बच्ची हो, विदाई अबे दो चार छह रोज बाद ही है तुहारी, आए बहिनन से काहे परेशान हो? भौजी बस ऐसन सबका छोड़ के चली जाबे ही खातिर थोड़ा परेशान है। आ हमरे साथे, हमारे दोनों भौजिन के साथे रसोइया में चली, आ तोहरे मनपसंद का खाना बनाई दे चले। नहीं भौजी, हम थकी गएन, बाजारे से गएन, हम बड़कई भौजी लगे बैठी, जा तू बच्चे बनाई लियो जाए। अरे चलो, हम तुम्हार पूरी थकावट भीतरे दूरी कर दियाबे। हाँ, एक जनी ग्वाड़ मींज दियाबे, वही ठे बैठे बैठे तेल लगाई दियाबे रसोइया में, एक जनी पाँव मींज दियाबे, हाथ मींज दियाबे। चलो, आओ का नंदरानी, चलो ना। जा बच्ची, मिंजाई लियो, जय दिन हो, जय दिन, नहीं तो फिर तो चलिन जइहो, जाओ, सेवा कर दिया तुम्हारी दोनों भौजी। अरे चलो, चलो बहिनी, 2 मिनट में तुम्हार छूमंतर हो जाई सब दर्द पीरा। चलो बच्ची, चलो। कतना मया आती है दोनों, हमारी देवरानी जेठानी बहुत अच्छी हैं। मिले देवरानी जेठानी जिंदगी भर तो ऐसे मिले हर जन्म में। हे भौजी, हम न जाबे, हमार जाए के मन नहीं, छोड़ दियो हमका, हमका बड़की भौजी लगे बैठे दियो थोड़ी देर। अरे बहिनी, हमहू पंचे तोहरी भौजी नहीं आई ना, जैसे बड़की भौजी जैसे छोटकी भौजी, चला ना, देखो कतना मोहाई थे तुमका। हमार देवरान जेठान बड़ी अच्छी हैं, इतना अपन घर परिवार हमार खुशी मन से चलत रहे। चली हमहू काम धंधा कर लई, कल मेहरियन का बोलाए के काली चौर और पछरवाई लई फिरी। ए झोरियम का आया लाया आयो? अरे देख तो लिया खोल के। कहाँ गए बच्ची हमारी बहिनीवा संगीतिया? बुलाई ला वहू कहीं तई। बच्ची, ए नंदा रानी, आई जा, तोहार भैया कुछ लाए हैं। तुमका जाए के नहीं, नहीं बैठी रह रसोई में, नहीं मरबो करब। का आया फिर भी बताई दिया। इमा पायल आई ही, लाइन संगीता खातिर अपन बियाहे में यहाँ पाए पूछ लीन जाए यहीं से। हाँ, हाँ, वो तो ठीक है। बच्ची, ओ संगीता। बच्ची संगीता, ले यही झोरिया में पायल लाइन, देखो तुमका पसंद है। अरे बड़काऊ, जौन चीज लावा अबहिन धरे रहा, इनका का देखावे कहीं, पसंद ना आई का? हम कही काहे खातिन बोलावत है? अपनी नंदरानी के पाँव मइहाँ तेल लगाइत रहन, ग्वाड़ा मींजित रहन। बड़ी सेवा चल रही आजकल तोहार बच्चे के। बड़काऊ, हम कही त दु चार रोज बाद विदा होइ जइहें बिचरियो, ला अच्छे से सेवा कर दई। त वह हम मंझलई जीजी दुई जनी अपन इनके ग्वाड़ हाथ दबाइत रहन। आज गई रहे मार्केट इनके खातिन सूट लावे। अब जौन है कि दुई जनी मारी खूब सेवा करन जुटी, कहती अब दु चार छह दिन जब तक बियाह न होइ जात, हमरे लगे पहुड़ी हमारी नंदरानी, हम कहू के लगे न पहुड़े द्याब। अतना मुहाती, हम कहन लइ जा बच्ची, पहुड़ा अपने लगे। चलो नंद भौजाइन का रिश्ता बढ़िया, हमारी महतारी नहीं रहि गए। हम तो सोचित रहेन तुम तीनों जनी आइ के कहूँ अस ना हुए हमारी बहिनी का यहाँ दुख तकलीफ मा डारो, लेकिन हमार मोटकी बढ़िया है, हमार छोटकी बढ़िया, हमार मंझली बढ़िया, सब बढ़िया हमारे घर मा। हमार बहिन के तब्बे तो अच्छे से पार होइ गए। अरे बड़काऊ, हमार नंदरानी यही एक वहाँ अकेली है बच्ची, पार ना होइ जाई? चलो फिर पैपूजी मइहाँ देखे सीधा पायल वायल जाओ, गोड़ हाथ अच्छा मिंजवा लिए जा बहिनी, जाओ। तुम्हें जौन है कि दर्द होत रही, मार्केट गई रहा पैदल पैदल तो। चलो, चलो बच्ची, ए, चलो हाथ गोड़ मींज दे चले। हमका भैया के लगे के बैठे थोड़ी देर। चला भैया ना भौजी, ए, नहीं तो चलो बैठे चला हमरे पंचन के लगे, थोड़े दिन की मेहमान हो अब। हमार छोटकी ओरी कतना मुहाती। वही तो हम कहेन कि हमार देवरानी हर जनम में ही बीत मिले, दोनों के दोनों बहुत अच्छी हैं। आज आवे देवरवा हो तो कहि दई जौन अपन दिए लिए के थोड़ा थोड़ा भाई पैसा दिए जाओ, सब जने मिल के लइ लीन जाए। पता नहीं कौनो मांग जात तो नहीं छोटकी को बोलाई। छोटकी, ए छोटकी, अरे बड़काऊ बोलावत ही। हाँ बड़काऊ, का है? कहित रहन कि मांग जांच का है का नहीं, आखिर कुछ मांग जांच हुआ, थोड़ा पैसा छोटकौना लगाई दिए, थोड़ा मंझिलौना, थोड़ा हम तीनों भाई मिल के अपन इनका दिए लिए वाली सामान वामान लइ लीन जाए। अरे बड़काऊ, हमारे नैहरे वाले जौन है सब, जौन लड़िका वाले बहुत अच्छे, बहुत अच्छे स्वभाव के, दहेज के तो सख्त खिलाफ हैं। कहिन दहेज दे दिया है तो हमका ये रिश्ता मंजूर नहीं, वही दहेज वहेज कुछ न लिया है, बस कहिन खाली लड़की दइ दिए हमका, बियाह कर दिए, विदा कर दिए, 1 रुपया का दहेज नहीं लिएगा। अरे वाह, इसे अच्छी कौन बात है, हमरे पास बजटो नहीं रहा, लेकिन चलो जौन अपन बहिनी का यहाँ जुरा जुहाई द्याब तो है ये। कौन जरूरत है, खाना वाना खवाई दिए, पैपूजी मइहाँ अपन थोड़ा हम सामान दइ दिया भाई, अपन बिछिया उछिया पायल तुम लउबे भाई, एक सामान ले आई है मंझिलऊ, वही पूंजी दिया है, अब विदा कर दिए, जब उनके लगे सब कुछ भरा जा रहा है तो कौन जरूरत ही दिए का? चलो ठीक है, इससे अच्छी कौन बात है, लेकिन फिर भी जौन हमार पंचन का फर्ज है वो तो दिए इनके परी। हम का कहित रहे ना, कुछ नहीं तो एक दुई पहिया का बाइक, एक बेड, एक बक्सा, एक अलमारी, इतनी चीज जरूरी है तो दइन दीन जाए, सबई का दिया कम से कम अइहें जइहें वही बाइक से। अरे बड़कई जीजी, तुमहू जस बतलातू, आई का बाइक वही ना ले है, सख्त खिलाफ है, ना तो बेड ले है, ना तो बक्सा ले है, उनके घरे सब कुछ है। अब ये भी दिया है ले है तो ये रिश्ता तोड़ी दिया है फिर। बच्ची बहुत अच्छे हैं, आजकल के लोग तो दान दहेज का जौन इतना लालची लोभी हुआ थी, अभी तो सख्त खिलाफ है बच्ची। बहुत बढ़िया बच्ची, समझा हमारी नंद कहिया बहुत अच्छा रिश्ता मिल गवा। ई बीत का रिश्ता दियो लइके हारा जाते तो ना मिलते। वाह, इतना बड़कई जीजी, ई बीत का रिश्ता कहूँ जन्म जिंदगी में ना मिलते। समझो मैं नैहरे वाले समझो देवता हैं देवता। छोटका होरी तुम्हार पंचन के शुक्रगुजार रहबे पूरी जिंदगी भर के हमरे बहिनी का इतना अच्छा, इतना घरे इतना अच्छा रिश्ता ढूंढे हुआ। बड़काऊ, तुम तो एबित बतलात जैसे हमारी, तुम्हार बहिन है तो हमारी तो कुछ लागे है, हमार नंद रानी नाही, ऐसे काहे बोलत हो? चलो अच्छा, हम अच्छे से तेल मालिश कर दई जाए, उनके सेवा कर दई जाए। देख लिहा, दोनों के दोनों अपने नंद का सेवा करे में खूब जुटी हैं। आज हमका हमारी महतारी का कमी जौन है महसूस नहीं हुआ। तुम तीनों जनी अत्ते अच्छे से बहिनी का यहाँ राखे हो। आउ का बताओ है ये, लेकिन सास रहती तो सास के बात ही दूसर रहत। सोच समझ के कदम उठायो नंदरानी है, अगर तुम बतावे के कोशिश करियो तो घर में सबके ऊपर खतरा है, जान लिहो। जान से तो तुम मरबे, हाथ धोबे करियो, तुम्हारे भाई के ऊपर खतरा है। खवाई दिया बे जहर, तुम बैठी हैं सब। अरे भौजी, हमारे भैया उनका कुछ ना हुए चाहिए, हमारे भैया उनका कुछ ना हुए चाहिए। हम जान से ज्यादा बढ़ के मानित अपने भाई उनका। हाँ, हम शादी करे के तैयार है ना, हम कहूँ से ना बताऊ भाई, कहूँ से ना बताऊ भाई। अब हाँ, शादी में तई खुशी खुशी रही, ये बीच चोकरा चूनी है, समूह ना बनाए रहे हो। हाँ, जान ली हम, कहूँ का शक ना हुए के चाहिए। तुमका यही खातिन समझावे खातिन तुमका यहाँ बैठाएन, स्पेशल ट्रीटमेंट दियाबे नहीं तो। अगर तुम जबान अपन खोले कहूँ से तो समझ लियो फिर शादी में ही। हाँ, सबके जान का खतरा है। नहीं भौजी, हम जबान ना खोलबे, हम राजी खुशी से बियाह कर लियाब। बस हमारे भाई का कुछ ना होए के चाहिए, हमारे तक तो सीमित रहा कि चलो शादी करे से अच्छा तो हम जहर ही खाए ले, लेकिन हमारे भाई का अगर तुम बच्चे जहर दिया हो तो हमसे बर्दाश्त नहीं, हमसे बर्दाश्त नहीं ना। हमार महतारी बाप नहीं रह गए जब से हमार भाई ने हमका पंचन का यहाँ पालिन पोसिन हमका। बस बस बन गया छोटकी काम। ई तो काका का फोन आवत। हेलो। हाँ दखिनहा। अरे काका, बुआलो काहे फोन करे? अरे दखिनहा, सब गड़बड़ होइ गई। गड़बड़ होइ गई? का गड़बड़ होइ गई? तोहरे नैहरे वाले जौन है, हाँ, तोहरा भाई भाई करा कहा थी हम बताई दिया भाई उनकी नंद के साथे बियाह करिहो तो। आ जौन है, ई हमका मंजूर नहीं ना, अब अपने नैहरे वालन का तो समझाई ले। 50-50 हजार यानी दोनों देवरानी जेठानी 1 लाख रुपया लइके गई हो। ई रिश्ता कौने हालत में कैंसिल ना हुए के चाही। तई हैंड फ्री करत तई। हले कर दीना मंझिलाई जीजी। सुनत कि नहीं दखिनही, ई रिश्ता कैंसिल ना हुए के चाही। 1 लाख रुपया लिया, अपने नैहरे वालन का समझाई दियो, आ नहीं तो वी जो जबान खोलिहैं तो रिश्ता कैंसिल ही समझो। अरे काका, तुम टेंशन ना लियो, हमार छोटकी काहे ना समझाई? काका, तुम टेंशन ना लियो, हम अपने भाई भौजाई के महतारी बाप का समझाई ले जाब। 1 लाख रुपया लिहन, वादा करे हन तो बियाह ना कराउब। तुम टेंशन ना लियो, हम नैहरे वालन का समझाए देइत है बहन फोन करके। उनके का परी है कि मैं नंद का रिश्ता जौन है तोड़वाई दिए। हे भगवान, तोड़वाई देती इनके नैहरे वाले तो हमका कम से कम यही बहाने बियाह कैंसिल हो जाते। हाँ तो ठीक है, फिर यही लग्गे फोन करके समझाई दियो, नहीं शादी में वही अड़ंगा करिहैं। काका, तुम काटा तो फिर फोन वैसे से काटा, अबहीं हम फोन करी अपने भाई करा का। देखो, हम अपने भाई करा का फोन करी। Hello, hello. Hello, अरे बहिनीवा, तोहिका जान नहीं परत, ई बुढ़ौना से अपनी नंद के साथे रिश्ता करवाई दे रही हैं। बेवकूफ बेवकूफ है का? आ जीजो होर यही बीत गए हैं कि बुढ़ौना से रिश्ता करे दे रहे हैं। एकदम बैलान ही का? उका नहीं जनती बुढ़ौना का एकदम ठरकी है। अरे आप पकड़ पकड़ करिहो भाई करा कि पहले हमारी बात कुछ सुनिहो। 2 मिनट शांत हो जाओ, हमारी बात कुछ सुनाई दियो। हाँ बोल। तुमका ना हम 20,000 दे दिया, अब तो तुम्हार मुंह बंद रही। आ जीजा उनसे बतावे कहू से अपने सास ना लिहो, केहू घर में जानत नहीं ना, ना तो हमार बड़कई जेठान जाने, खाली इमा हम, हमारी मझिलई जेठान शामिल है। आ तुहार मुंह बंद करे खातिर हम 20,000 रुपया दे दिया बा, ठीक है? तुहार खर्चा पानी चल जाई, चुप्पे रहो, तुमका कौनो लेना देना नहीं। ये हमरे घर का मामला है, महतारी उनसे कह दिए मुंह दबाए के चली गई है, नेवता खाए के चली गई है। चलो बहिनीवा, ठीक है, 20,000 मिली रहे तो वही कहती से बुढ़ौना से जाई तो बहिन काका से कह दे कम से कम 50,000 हमहू के दियो, तब मुंह बंद करब। हाँ, हाँ, जा वैसे मांग लिया, जा, दे दे वो। ए बहिनीवा, हमरे कहे से तो चिढ़ी, अगर तो रिश्ता तय करवाए तो हिन कह दे काका से, तो हमका दे दे फिर। चलो अच्छा, फोन रखो, अब हम फोन करके काका से कहे दे। का भो रे छोटकी? अरे मंझिलई जिज्जी, हमारो भाई करो बड़ा चालू है। वैसे जब कहा कि 20,000 रुपया दे दिया, मुंह बंद रखे, तब कहा था कि काका से कह दिया 50,000 हमहू का दिए, तब मुंह बंद करवाई। तब कहीं नहीं देती अपने काका से, का रुपया कमी है? कह दिया 50,000 उन्हन का दे दिया, अपने मुंह बंद करिहैं, नेवता खाए के अपन लौटी जइहैं, लेकिन हियाँ सांस न ले हैं। हेलो। हाँ दखिनहा, बोल दिया अपने भाई करा से। अरे काका सुनो तो, वो माने का तैयार नहीं ना, वो तो और हरामखोर है लफंडर। कहा था 50,000 रुपया काका से देवा तो हमहू अपन मुंह बंद करब। है तो आखिर तोहरे भाई, तो वह कमीशन ना खाई। चलो हम दे दिया, लेकिन वही हम दिया बियाह के बाद वैसे बताई दियो। काका लई दई के मामला रफा दफा कर दियो, और नहीं बियाहे के बाद दिया हो तो फिर कहूँ असना हुआ बियाहन में मुंह खोल दिए। असमा मुंह बंद करे खातिर तो पहले दे दियो कहूँ जुगाड़ उगाड़ करके। चल ठीक, अच्छा हम वही दे दिया, बताई दियो, हमरे घरे संझा चला आई। ठीक है, देख लियो नानी, कितना झाम करे के पड़ रहा झमेला तोहरे बियाहे खातिर। भाई करा से अपने फोन करके बताई दीस कि मिल जाई है तोहिका पैसा। अरे वो चला जाई तो बात खुदे कर ली। कान खोल के सुन लियो नंदरानी, जब तक बियाह नहीं हुआ तो हमरे पंचन के लगे पहुड़े के, खबरदार अगर बड़कई जिज्जी के लगे पहुड़े का नाव लिहे आज के बाद तब। ठीक है भौजी, चलो छोटकी, खाना तो बनी गवा, सबका निखार निखार के दीन जाए। ठीक है, बस एक बार मांगे में सिंदूर परी जाए। अब जैसे जैसे हम मंत्र पढ़ित है दूल्हे राजा, वैसे वैसे आप भी जौन है, जैसे जैसे हम कहबे कि वचन लियो तो आप भी बोलियो, ठीक है? बच्ची, ओ संगीता बच्ची, का हवे? ज्यादा शंका चिंता न करा, बियाह होई जाई तो जल्दी जल्दी अनवैया पठवा जाई, काहे टेंशन लेतू है? अरे बड़कई जिज्जी, जनतुआ ही हो कि जौन है कि अब बिटिया घर से विदा होई रही, इतने दिन बाद ये अपने भौजाइन के लगे रही है, तो थोड़ा दुखी तो होते है। नंदरानी, थोड़ा अच्छे से बैठो, और जौन है दुखी मन से रही है तो फिर हमहू पंचन का ना नीक लागी। हे भगवान, कौनी तरह, कौनी तरह हमार बियाह रुकी जाते, मांगे में सिंदूर न पड़ते, मंगलसूत्र न पहिरौते बुढ़ा। कौनी तरह, कौनो भगवान साथ दियो हमार। कसक कही हम कि कहई को न पड़े, अपने आप सब पता चल जाए सबका। ओम मंगलम भगवान विष्णु, ओम मंगलम गरुड़ध्वज, ओम मंगलम स्वाहा। थोड़ी देर बाद वर वधू के गले में मंगलसूत्र पहनाएगा और सिंदूर डालेगा, ठीक है? अरे नंदोई जी, कुछ तो बोला करो। जब से बारात आई है, जब से तुम नहा नहू न कुछ बोलत हो। आय, एक तो आप जौन ई सेहरा पहिरे हो, मुँहे बंद हवे। हम पंचे मोबाइलन पर फोटो देख ली ना, आज तक का तुहार मुँह देखा के नंबर नहीं आवा। और जौन है कि ई सेहरा वेहरा तो हमरे पंचन खिया सब नहीं चलत। अरे बड़कई जिज्जी, हमरे नैहरे मइहाँ सेहरा ही चलत है। हाँ, जौन दुल्हा बन के जात है तो वह सेहरा पहिरे रहत कि जौन है कि जब तक लड़की के गले मा मंगलसूत्र न डार दिए, सिंदूर न पहिराए दी, जब तक सेहरा बंद रही, तब्बे लड़की देखी पाई, तब्बे सब घरवनिया देखी पइहैं। भाई, अपन अपन रस्मो रिवाज सबे फॉलो करिहैं ना, अब उनके रसम आए उनके घर के, तो हम पंचे का कर सकित है। अब देखाई न कहे बड़कई जिज्जी, बियाह होई जाए तो नंदवई जी का। हे भगवान, कौनी तरह, कौनी तरह हमार भौजी मुँह देख लियाते। अच्छा चला, मानित कि मुँह बंद है, लेकिन मनई के बोले के तो चाहिए नंदोई जी। कम से कम जौन पंडित जी मंत्र वंत्र पढ़ी रहे, वचन वचन देवाए रहे, उका तो आप कम से कम बोलबई करो। हाँ बड़कई जिज्जी, तुमहू जौन पीछे पड़ी गई हो। अरे आजकल के नौ मॉडल का जमाना है, को वचन वचन बोलत है, ई तो सब पंडित जी का काम हुआ है। पंडित जी रुको, शादी कैंसिल, मंत्र रोको जल्दी। ई का कहा था भैया देवर राजा? अरे दादा दादा, ई हमार कलुआ का बाप जानी गा का? एक बार सिंदूर पर जाते, मंगलसूत्र पहिरवाई देते, तब फिर जनबई करते तो का करते। अरे ई का कहा था कल्लू के बाप, बीच मंत्र फेरा मइहाँ, जौन है कि भंवरी बियाहे में भी ते रोक टोक लगाउब अच्छी बात ना, छनछेप माना जात है। अब पंडित जी मंगलसूत्र पहिरावे जाती है, आ सिंदूर पहिरवावे जाती, चढ़वावे जाती। पंडित जी मंत्र पढ़ो, आप शादी करवाओ। हम कह रहे हैं पंडित जी आप रुको, नीचे थाली रखो फटाफट। क्या हो गया भाई, जो भी हो गया आपस में लेन देन का मामला है तो निपटा लो। मुहूर्त निकला जा रहा, हम जल्दी से शादी करवाएं। अरे दादा दादा, अब तो हमार पंचन के कुर्दा सही। अरे ई बुढ़ावा कहाँ से आइ गवा? सालिया हरामखोर, तोहिका बियाह करे में शरम नहीं आई हमरी बहिन से, हैं? तोरी बिटिया के उमर का हमार बहिन है, साला हरामखोर। तो हमका काहे कहा, तोहार दुलहिन बियाह करवाए रही दखिनाही, 1 लाख रुपया लिहिस बियाह करवाए के बजई, इमा हमारी कौन गलती? का रे, 1 लाख रुपया लिहे तो बियाह करावे के बजई, सही बात है? हम कहाँ लीन, ई झूठ बोला थी। अब ई काका कैसे बैठी हैं? हम तो दूसरे के साथे बियाह तय करवावा रहा है। ये दखिना, फंसी गई तो झूठी बोलतू है। हाँ भाई, मुझे बुलाया गया यहाँ पे। हमका माफ कर दिया, पुलिस इंस्पेक्टर के काहे बुलाए कल्लू के बाप? ले जाओ इंस्पेक्टर साहब, ये मेरी औरत है और वो बुड्ढा जो शादी कर रहा है, इन दोनों को ले जाओ। तब ठीक है, हम नहीं इनमें शामिल हैं, मंझलई जिज्जी शामिल है, इनहुन का लई चलो। वाह वाह, सब घर भर शामिल हैं। हरामखोर, हैं? तोहिका हमार नाव लियाब जरूरी रहा है? काहे नहीं जरूरी रहा? पैसा तो आखिर तोहू खाए है। इंस्पेक्टर साहब, हमारी नजरन के सामने से इन तीनों को ले जाओ, तीनों गुनाहगार हैं। चलो चलो, नहीं धक्के मार के बाहर अभी निकालेंगे तुम लोग को। अरे नंदरानी, आज तो बच गए, बच गए, नहीं आज तो ई बूढ़े के साथे कैसे बियाह तय कर दिहिन पंचे। इतना बड़ा, इतना बड़ा हम पंचन के साथे विश्वासघात करिन सब जनी। छोटका मंझिला, हम तो इनका बहुत अच्छे देवरानी मानित रहेन। आ तो हमें बहिन के जिंदगी बर्बाद होइ जाते अगर मंगलसूत्र सिंदूर पहिरवाई दी जाते तो, लेकिन कहाँ ऐन वक्त पर सब अच्छा होइ गवा। हे भैया, हम सब जानित रहेन। का कहे बहिनी, सब जानत रही तो हमसे पंचन से काहे नहीं बताए? हे भैया, हमार भौजी जहर दिए का धमकी दीस रहे कि अगर तुम कुछ घर में सांस लिहे तो भैया का तोहरे जौने जहर दे दिया। इसलिए हम सोचा कि हमरे भाई का कुछ ना हुआ, हम भले जिंदगी भर काटी लियाबे बुढ़ऊ के साथे। लेकिन भैया, हम पंचो बहुत बड़ी गलती करा। कम से कम जाए के घर दुआरा देखा जाते, बातचीत करा जाते। इन्हें दून्हन के हरामखोरन के बातन में हम पंचे आए गए न। हम पंचे जानेन कि चलो एके नैहरेन का रिश्ता आए और इतना मेल मिलाप घर में मनती दंती, लेकिन इ तो सब देखावा आए रहा भैया। ई धमकी दिए रही, ये खातिर तो हमरे पंचन के लगे पहुड़े नहीं दीन, अपने लगे पड़ौती नहीं कि कहूँ ऐसा ना हुए बड़की जीजी से बातचीत कइ लिए, बताई दिए। हाँ भौजी, ई बात सही है, ई खातिर पहुड़े नहीं देती नहीं भौजी होरी तोहरे लगे। लेकिन भैया, तुमका कसक फिर पता चली, ई खातिर ने बुढ़ौना सेहरा वेहरा पहिर के आवा रहा है। इनके गांव के एक मनई है, इनसे बहुत जलत है। ई जौन है रुपया बुढ़ऊ लिहे हैं, वही क्या खूब कर्जा खाए हैं, तब दियात नहीं ने बुढ़ौना जौन है, वही से खूब जौन है बदला लिए खातिर उ बताई दिहिस कि कौनो जौन है तोहरी, जौन ई सेहरा का पीछे हवे, तो ई बुढ़ा है जौन है, ई कौनो लड़िका ना आए, और सेहरा उठा के देखा जाए, ई शादी में बहुत बड़ा घपला होई रहा। हाय भगवान, वो मनई के शुक्रगुजार रहो कि बताई दिहिस भला, नहीं तो हमरे नंदरानी के जिंदगी बर्बाद होई जाते। भैया बहिनी होरे, आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बताओ। कहा थे कि बिना देखे सुने, बिना घर दुआरा जाए, बिना लड़िका से बात करे, बिना लड़िकन के माँ बाप से बात करे, लड़किन से बात करके फेस टू फेस तब रिश्ता तय करे के चाही। केहू के बतावा मइहाँ भी विश्वास न करे के चाही। घरहू के मनई विश्वासघात कर जात ही। अब देखा तो नहीं ना आप लोग। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसी लगी, आप लोग जरूर कमेंट करके बताओ। और दिव्या आरबीएल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट में अपन अपन राय।